देखो, यमहा जवन सामान धई दियो, एक सामान नाई रहत बाटे, एतना गुस्सा लागत है। देखत है, ई कुल कपड़ा लइके इम भरि के धई दिहिस, देखत बाटे। जरि जाए, यही धरबई करे ना भाई मेकअप का सामान। और वहाँ हइये नाई है। ए ईसवा, अरे मेकअप का सामान निकारे है। आ तो फूंकी दे तो जरि जाओ माई हमार। देखा तो कुल कैसन जल बल भरि के धई दिहिस है। ये लड़िके न मरे न मरे के साथे गए। हमार तो और आदत मारी नहीं खराब कई दीन बाटे। देखा तो ऐसे भरि के हम धई, लड़िके हमार और जीव कचवाई दीन बाटे। समझ में ना आया। और बैग के चैन फेल होइ गा है। आज हम तुहें फेल कई दियब, तू चिंता ना करो। हाँ। जिज्जी। अरे मैया। ए जिज्जी, कहाँ है हो? हाँ बहिनी, आओ, आओ, छोटका आओ। अरे जिज्जी, का कुल खलियारा पाए कुछो है? नाहीं बहिनी है, लड़िके कुल सामान बड़ा नुकसान कर देते बच्ची। बिटिया इतनी कचवाए हैं कि का बताई। अब तो है चली गए बहिनी मोबाइलवा में कुल कहानी का रील ऊल बनावती हैं। सारा दिन लिहे टीपी पोती, टीपी पोती करत हिन, सारा दिन करत हिन। तो का हेराई गे तहार? बहिनी, अत्ता अत्ता पाउडर, अतना मोट मोट, अत्ता बड़ा बड़ा, ठीक है, और लिपस्टिक, काजर, बिंदी, होठलाली, कुल खरीद के हम धरे रहन। हाँ। विश्वास नाहीं परी बच्ची, कहूँ जब आई जाई थे तब लगाई लीत है। हाँ, हाँ। अब ई जवन हमरे बिंदी बाटे बदमाशवा, सारा पोत पात के खतम कई दिए थी। तो कहाँ रख दिए थे जौन नाई जान? यही बहिनी घर हम धई दीत बाटे, लेकिन एक सामान नाहीं मिलत है समय से हियाँ। अच्छा। और सारा कपड़ा लत्ता हम सजाए के धई दे, लेकिन देख लियो, एक कपड़ा नाहीं ढंग से धरा देखत हो। ई कुल कपड़ा धई के गई है। के धरे से जिज्जी? उहै हमार बिटियावा बहिनी। अरे बहिनी, आजकल के लड़के बड़ा मन बढ़ुआ थे। और बताओ, कहो कैसे चली, कहूँ गए रहू का? हाँ, गए रहन नैहरे अम्मा के लगे। अरे बड़ी नैहरे दौड़ दौड़ जात हो, आपन घर दुआर देखो। अरे काम रहा जिज्जी, तब गए रहन नैहरे। का काम रहा? अरे शादी रहा, शादी रहा, गए। मने निपट गया अच्छे बिच्छे? हाँ, अच्छे बिच्छे निपट और बताओ अपने जेठ के बिटियावा का हाल चाल? अब का बताई, जनते ही हो कुल, तब का बताई? मने बोल चाल है? अब ऐसे बा, खान अरे हमार बहुत नीक, हमार बच्ची खान पियन ना रहे, जनते हो नाई, अटीदार पटीदार केहू क नाई होत है, दहिजरक पूते केहू क नाई होत है। हाँ, तो पटीदार लोग के ही हम रखे, खान पियन है नाई, बाकी लड़के लड़के बोलत हैं, बड़े लोग तो क्यों बोलत हैं? अरे बहिनी, चलो ठीक है बात है। और बिटियावा मने मिली उली कि नाई? अब मिले एतना तो जानकारिया नाई बा, लेकिन कहत हिन केहू केहू मुँह से सुने नहीं कि मिले है, कहूँ बा, इहे बा। अरे वाह। अरे हमार बहिनी मने कई दुलहिन रही। अरे बहुत सबके बहिन बिटिया ताका झांकी, ताका झांकी करती रही। केकर मन के फलाना के बिटियावा यस, तब ढेकनवा के बिटियावा यस। हाँ, हाँ। अब अपने बिटियावा के नाई देखती बहिनी। नाई देख पाए। दुई दुई दाई भागी है, दुई दुई दाई। दुई दाई भागी से एक दाई पकड़ के लाइन, फिर लाइन, फिर अब की भाग, अब की जानो अइबे ना करे। जियो, बहुत बढ़िया। अरे तीसरा दाई भाग के गए तो समझ लियो गईबे करे, काहे से अब की 15 दिन होई गईबे नहीं किहिस। हाँ, और दूसरे के हमार बहिनी, दूसरे के मन के मेहरारू, एनके बिटिया। सबका बहिन बिटिया देखा करत रही हो। बहुत देखती रही। देखत रही कि हो केकर बिटिया का करत हो, केकर बिटिया का करत हो, अपन नहीं देखी। और ये हमार बहिनी अपना खुद देवरे के राखे हैं। हाँ, ई तो बतिया सही है लेकिन बच्ची कहियो ना दादा। दादा। बड़ी मुँह छुटियाई तहार देवरान, बड़ी मुँह छुटियाई। हाँ, हाँ, वो तो है। हाँ। अरे हम रहबे नहीं के नैहरे गए रहन, हम आज सुने नहीं, यहीं सुने नहीं। अब बहिनी तहार पहलवा हेराई गरा, नहीं चोराई रही। घर में वो नहीं रही तो दूसर क्यों लई जाई? आय भवानी पराई जा बाबा। देखा बिना पायल के गए रहन, ऐसे गए रहन बच्ची। का करे बहिनी, पाई पाई जुहाई का कैसो मर्दन से चोरी चमारी कई कर काट पीट कर रखो। हाँ, हाँ। चोरी चकारी कई कर, और हियाँ भतार काटिन का जो घर में बैठाई ले तो पता लागल लूटी ले जाती घर। घर में ना रखो तब रखो कहाँ? घर में ना। बतिया है कि घर में ना रखो तब कहाँ रखो, जब घर ही चोर बैठा। अच्छा, एक बात ये नहीं जान पायो? हाँ। अरे बहिनी, जुग्गुर का मेहरारू का बोलत है, भुलई पर घर बैठा बैठी गई। नाई सुनेन हम। नाई सुनबो बहिनी, तू कौनो बात ही नाई सुनबो। नाई जान पायन। अरे, तू खाली हमें देखो, देखो छोटका, अगर हम कौनो बात जान पाई तो है, तो चाहे हम तुम्हें फोन कई के आधी रात ही बताई, लेकिन बताई जरूर। जी, और जी। तू हमसे होशियारी ना काटे। नाहीं जिज्जी, हम नाहीं जान पाएन सही जिज्जी, हम चली गए ना नैहरे, अब काम रहा दुनिया का, वहाँ से जब काम खतम भल, अहो हमरा पायल के टेंशन रहा, हम आज आए ना, वो आए ना। अरे बहिनी, हमहू न जानी पाइत, उ तो छेदन क दुलहिन बतावे लागी। हाँ, नाहीं तब नाहीं जान पाएन जिज्जी। जौने दिना भागी है, वही दिना छेदन क दुलहिन हमें बताई, लेकिन कहा ई, अरे, उ तो मौसी हियाँ गई है, हाँ, हाँ। उ तो मामा हियाँ गई है। अरे, बहिनी। थोड़ा थोड़ा सुने ना है, लेकिन अब इतना क्लियर नाहीं जान कि वो भागी गई। ये सब गाँव में बतुआत रहा, जब हम तोरे घर आवत रहे, तब सब बतुआत रहा, लेकिन हम नाहीं जान पाएन। का करी हमार बहिनी, हमार यहर वहर के करे के तो आदत है नाहीं। हाँ, हाँ। जनते हू। हाँ। अब ना केहू हतार काटो, कम कोनो बात बतुआई। हाँ, और का? हमार आदत नाहीं है बच्ची, हाँ, कुल सही बात बतुआई जिज्जी, के। नाहीं, हम कहूँ नाहीं सुनेन जिज्जी। हाँ, लेकिन गाँव में जौन बात होत है ना, छेदन का दुलहिन चाहे आधी रात का फोन कइके बतावे, हाँ, कि बताई है। हाँ। देखो छोटका, गाँव का सारी बात हम तुहें बताई। अरे हम नाहीं बताइब जिज्जी, कहो कहीं हम तो हर बात और तुहूँ कौनो बात ही पावो, तो हमार तोहार दोनों जनी के अगर दोस्ती भा है, हाँ, हाँ। पक्का पोढ़बा है, तो हमें सारी बात बताओ। हाँ जिज्जी, हम बताए तब नाहीं जान पाए, नाहीं हम बताई इतना कुल काहे से? बताई इतना ही हम आपसे ही। बहिनी, गाँव में रहत रहन तो कुल जान पावत रहन। हाँ, हाँ। अब जब से दादा गाँव छोड़ के हम चौराहवा बसी गए, जरा जाए गाँव में कुछ होइ जात है, हम जानी नहीं पाई। हाँ, हाँ, केउ आई बताई तब जान तो कहा कैसे चली बच्ची, का करी? ई दाँतवा हमार बहुत पिरात है, डॉक्टर बोली ना कि उतना बोले वोले ना, एक मारा बहुत कम बोलित है। हाँ जिज्जी, का करबो? हाँ, कैसे चलियो? जिज्जी, काम रहा आज। कवन काम दादा? अरे जिज्जी, नाही ना करी जिज्जी। बताओ, पैसा ना मांगी बहिनी। अरे जिज्जी, आज किस्तिया रहा। अरे जाओ हमार बहिनी, का बताई, अबहिन, अबहिन 5 मिनटवा भए जो पहिले आए होतिउ, 20,000 रुपया धरे रहन। अरे जिज्जी। ओ बड़कन के बिटिया के बियाह रहा, उन्हें दई दी। अरे जिज्जी, आज हमार दू दू किस्तिया के लागे परी गए। जाओ हमार बहिनी। एक ठो 3,000 का बा, एक ठो 1,100 का, एक कह लागे पड़ गया, और आज आए नहीं है रे सैया। आ, कहूँ व्यवस्था नहीं कर पाएन। का बताई हम, पहिले तो बतइबे नाहीं करत हो। जब हम ना आए रहन जिज्जी, तो हम का बताई? अबहिन है 20,000 हम गन के दियबे करेन बाटे। अब वही काम में का रहन जिज्जी, अब का? तो बहिनी, अब होए ना आए पाई, अब का बताई हम? अरे जिज्जी, कहूँ व्यवस्था कर। कहूँ ना व्यवस्था होए पाई हमार बहिनी। अरे जिज्जी, ना ऐसे नाही ना करो, बड़े आसान है जिज्जी। अब का कर, किस्तिया वाला जनते बाटी, उ आई जात है। अरे हमार बहिनी, तो किस्तिया वाले दहिजरक पूते आई जात है, कहूँ लुकान बैठा रहो। हाँ, वो तो बतिया सही है। चक्कर, दुई चक्कर विश्वास नहीं परी। भुलई के मेहरारू हमरे घर में आके लुकान रही। अरे एक दाई हमहू तो भाग कहिया चली गए रहन, खेतवा कोरिया चली गए, तब उ सझवा तक बैठा रह गए जिज्जी, दिए के परा व्यवस्था कई के। अब आज फिर आई अब। जाओ हमार बहिनी, अब तो पैसो हमरे ना है, का करी? तू बच्ची मुँह उठाए चली आवत हो। अब का करी जिज्जी, तोहरा ठो आशा रहा कि दई दी है, जब मांगो तब दई दिए थी जिज्जी। हाँ, उ तो बतिया सही रहा, बच्ची हम कहू दिले नहीं बड़ा बा, धई के क्यों नहीं दिए? हाँ, उ तो है ही है, लेकिन का करी, आज हमार दिला जान लो छुअट रहे है। नहीं जिज्जी, कहूँ से व्यवस्था करती, किस्तिया वाला बाय जिज्जी, और ठो पायल रहा, वो चोराई गए। हाँ, अरे वो तो तोहार बड़का चोराई है। नहीं बउआ, धई आई तो वह होई जाता, कुछ हइयो नहीं बा लगा। और बड़का के आई आए बहिन? आए है जिज्जी, अब हमें इतना नाई पता है कि आए कि नाई आए, लेकिन बहिनी, उनके घर वाले कहा थिन आए बा, तब वह विश्वास करी था आए बा, लेकिन आए बा नाई बा। तू कौने देश दुनिया में रहा थी, तुम्हें कुछ पता ही नहीं चलत है। उनके घर से बोलौनिया नाई बा, नाई जाए तो अब का डड़वार पर है का? हाँ। वही डारी है, तू डारी है। अब का, वनहु दोनों जने कहिया डारे, वनहु हमहु। जाओ हमार बहन, अब तोहार परिवार का करत है इस साइड? अब का करिन है, कमाई धमाई खाइए नहीं बे, हर हर घूमत है। हाँ बहिनी, है तो क्या किस्त फिस्त लोन सोन लइके हर बार दई दियो, कौनो कामे में लगाई दियो तो वो। अब वह अम्मा बीमार रही बच्ची, जिज्जी, तो वह निकाले रहन किस्ती, अम्मा नाई बची। अब देखो कि ले भरित बा जिज्जी। हाँ, वो है तो चलो ठीक है केहू बहिनी, लेकिन का अब बताई? उन्हें नाई सोचे के चाही कि चलो बीमार रही, हमारे महतरिया रही, तो ला हम ही कुछ करी। अब कहाँ कहाँ से व्यवस्था करी जिज्जी? सही बात है, वो तो है ये है। अरे अब जिज्जी का बताई, बहुत, चलो ठीक बा जिज्जी, अब जाई। अच्छा बहिनी, कौनो बात केहू से बताए ना? नहीं जिज्जी, नहीं बताए। ठीक, अच्छा जाओ बच्ची, जाओ। जाओ देख ले, हो सकत है दुइ चार घरे केहू से पाँचे 500 पाई जाबो तो तहार होई जाई। हाँ जिज्जी, देखित बा। हैं। अरे चाय वाय बनी, पंचायतिया होई। अरे अब चाय तू तो कचवाई दे, हाँ नहीं कहे। हाँ रही एक जनी, जब कौनो बात हुआ त दौरी चली आई है हमरा ही लगे। जिज्जी ऐसे बतिया, जिज्जी बस बतिया। बाकी भुलई के मेहरारू के साथे, छकावन के मेहरारू के साथे, गुल्लू के मेहरारू के साथे दिन भर चौराहा घूमी है। कहूँ वहाँ गौरा चौकी, तो कहूँ खड़ारे, तो कहूँ तरैनी, कहूँ मझौआ, सबना, रसूलपुर, बहुत घूमती हैं। वो पीठ पीछे बुराई करबू, आई है तो घंटा भर भतार काटो। जानते हो ना, यही मारे पंखा बंद कर दिया कि आए रही, बैठती एक घंटा से कम ना बैठती हैं। पंखा बंद कर के चली गई हैं। आए रही हम पैसा दे दिया, या ना हमें बहुत चूतिया बनावत ही रही। कौनो बात कहते हो, 500 रुपया इनके लगे मांगे चला जाते हो। अरे यार जिज्जी अबहिन धरे रहन, लड़कवा फीस दे दिहन, लड़कवा खाए खर्ची दे दिहन, हजार हजार, 500-500 देते रही। हाँ, पैसा दे दिहन। ऐसन मनई परकाई ना करो घर में। अरे हम परकाए नाई रहा, कान कहाँ से परक गई, रोज आए आए बैठी रही, रोज आए आए बैठी रही। फलाना घर के बात हम कही था बाऊ, केहू के बात हमरे घरे ना बतुआओ, हम ई नाई पसंद है। हाँ, जे जैसन है ते तैसन रहा है, हमें केहू बात नाई पसंद है, लेकिन दुनिया के पवारा आई के यही गई हैं। अच्छा, उठो, चाय वाय बना। हाँ, जाइत बाटे, चाय वाय बनाइत है। ए, ऐसा बा। का? जा चाय बना के लेके आओ, हरामी। अब कोनो मेकअप का सामान छुली तो काट ही दिया बोटी बोटी, जा। हाँ, जाई। अरे, अब तो बंद कर दो, खत्म हो गया।